हे हमरे गुल्लूर के बप्पा, कब से कहित है तुसे कि एक ठो बड़का फोनवा हमरे ताई लाए दियो, जौने मा मुँहा देख देख बतुआवा जात है, लेकिन तू तो सुनते नाही हो। पूरे गाँव मा कौनो अइसन मेहरारू नाही है जेकरे लगे बड़का फोन न हुए, बस एक ठो हमही हन जेकरे नाही है। ई डब्बा मोबाइल कब तक हम चलाइब? एमहा दबाओ 2, दब जात है 6। कभो आवाज आए, कभो अइबे न करे। आय आय करा करी थे फोने मा पगले घत। अरे मिसराइन, तू काउ करबू बड़का फोन? तुहे तो बतुआइन से मतलब रहत है ना, तो ऊ चाहे डब्बा मोबाइल से बतुआओ और चाहे एंड्रॉइड से। हाँ, ऐसे का तो जैसे हम कुछ जनते नहीं हैं नीक बेकार। अरे हम खूब जानित है नीक बेकारे मा फर्क। अरे तुहे काउ पता कि जब हम पड़ाइन चौबाइन का देखित है बड़के फोने से मुँह देख देख बतुआत, तो हमार जीव केतना पिरात है। तू नाही जनबो घुल्लुर के बप्पा, तू नाही जनबो। अरे दादा, तुहे मुँहे देख के तो बतुआए के है, तो हमरे फोने से बतुआए लीन करो। बताओ, बताओ, कहाँ बतुआए के है? लगाए देई, बताओ। रहै दियो, रहै दियो, एतना न करो हमरे ताई। अरे बतुआइन ले नाही होत। तो का करबू लक्ष्मी, अचार डरबू का मोबाइलिया के? हाँ, हाँ, अचरवे डारब, नाही तो धई देब चुलवा मा, सुलुक जाई तोहार मोबाइलिया। जानो कि नाही, जो तो हमसे टेढ़ बोल्यो घुल्लुर के बप्पा, तो जान लियो फिर ठीक ना होए, तोहार मूड़ कपार फोड़ के धई देब। अरे, अरे, अरे भवानी, सुनो, सुनो, तनी चुप होई जाओ, सानित हुओ, तनी सानित हुओ, हमार बात सुनो। हम तुहे ताई बड़का फोन ले आइब, लेकिन हमरो एक शरत रहे, जानियो कि नाही? बोलो हमरे घुल्लुर के बप्पा, बोलो। हम तोहार कोनो बात कभो टारी थे का? बोलो, जौन जौन कहबो सब करब, बोलो तो। अच्छा, तो सुनो, शरत हमार ई हुए कि तू ठिक्के आजे से एक महीना तक हमसे झगड़ा न करबू, कौनो बाती का लइके घर मा बवाल न करबू। दादा हो दादा, अब हमार बपई ई सुनो तो इनके, ये हमें झगरहिन समझत हैं। हाय ददई, हम नाही जानत रहन कि तू हमें झगरहिन सोचत हो। अरे कभो बताओ कि जो हम बिना कोनो बाती के बात किहे हुई। अरे हमार माई, अब नाही सहय भरक है, अब नाही दादा। हे घुल्लुर के बप्पा, आज तू हमें बहुत बड़ी बात कहि दिहो, बहुत बड़ी बात। अब दादा, ई सहय भरक नाही है। अरे तू धरो आपन फोन मोबाइल, हमका कुछ न चाही। ददई हो ददई, ई हाल सुनो, हम झगड़ा करी थे इनसे। तू देखो आपन घर दुआर और धरो आपन मोबाइल। अब हम जाइत है अपने नैहरे, अब हम जाइत है। अरे मोरी माई, हम नाही जानेन। अरे मिसराइन, बस करो, बस करो। हम कब कहि दिहन दादा कि तू झगड़ा करती हो? कब कहन बताओ? तो झूठे रिसियाई जाती हो। कब कहन कि झगड़ा करती हो हमसे? हम तो ई कहन कि एक महीना तक तू कौनो बाती के लइके झगड़ा न किहू। अरे मने, तू कौनो बाती के चिंता परेशानी न किहू, एकदम में खुश रहू। और जौन है कि तू चिंता करके झुरान चली जाती हो, झुरा के एकदम में कांटा होई गयू है। अरे अच्छा, अब रहै दियो, रहै दियो, ज्यादा मस्का न मारो। हम कुल जानित है तोहार। पहिले तो यस बोलबो कि मनई के सुनते झलका पड़ जाए, और फिर बादी मा मिठुआए मिठुआए बोलबो। कुल जानित है हम तोहार। आधा उमर बीत गए तोहरे साथे, तोहार एक एक आदत जानित है हम। जब जनते हो हमार कुल आदतिया, तब काहे तनी तनी बाती पे टिनुक जात हो? तो काव करी, काव करी तो टिनुकी ना। अरे तू भलके होते हो तो जैसे हम मोबाइल के नाव लिहन तुरंते कहते हो कि हाँ हाँ ले लियो हमार मिसराइन, तो नाही दुनिया भर के बानी टिभोली सुनावे लागत हो, और तो रिसी न लागे तो का होए? अच्छा दादा, माफ करो कुलवंती, गलती होई गए। अब बताओ हमार मिसराइन कवन फोन लेबू? आही दादा, हमरे घुल्लुर के बप्पा, अब तू एतना कहत हो बड़की मोबाइल ले का तो लई लेइत है, नाही तो कौन एतना हमरे फोन एक चस्का है, जनते हो। तब जौन तुहे नीक लागे उहे ले आओ। हे घुल्लुर के बप्पा, जौने फोनवा मा ठकुराइन ललिया लगाए के होठवा इसे निकार के फोटोइया खींचे थी। अरे भल कुछ कहत है ओका, अरे अरे हाँ, सेल्फिया लेत ही, वही मेरवा वाला लायो ना घुल्लुर के बप्पा, उहे वाला लायो। ठीक है, ठीक है, ले आइब, ले आइब। अब लाओ गरमा गरम चाह, पकौड़ी बनाओ और खवाओ। हाँ, हाँ, हमरे घुल्लुर के बप्पा, बैठो, अब्बे लाई थे बनाई के बढ़िया आदी वाली चाह और गोभी के गरमा गरम पकौड़ी चटनी के साथे।